समझा नहीं ऐरा गैरा सनम, तोहर आशिक है ना लखैरा सनम। बड़के बप्पा, हम जिम जाए लागेन है आज से। चलो एक मिनट के लिए मान लिहन कि चलो बोडिया तो बनाए लेबो, लेकिन यह सकलिया के का करबो? वहू का इंतजाम होइ गए है। कैसे? एक जने डॉक्टर हियाँ गए रहन प्लास्टिक सर्जरी करावे, तो वे मांगिन 4 लाख रुपया। तो हम कहन, "पैसा बहुत ज्यादा मांगत हो डॉक्टर साहब, कुछ हिसाब से लगाए लियो।" तो कहिन, "कम नाई होइ पाई।" तो हम कहन, "अच्छा, प्लास्टिक हम दे दिए तो?" अच्छा, तो उहो सार हमरही घत हैतल मनई रहा, कहत है, "तो चिपकाई अपने लिहो, कुलिहे बच जाई।" और तोरे मम्मी काहे बिगड़ी रही सुबेरवा? ऊ वे कौनो काम खरती पूछिन कि गुलाम कै प्रकार के हुअत है, तो हम कहन चिड़ी गुलाम, हुकुम गुलाम, ईंट के गुलाम और पान के गुलाम, चार प्रकार के। अब लागिन गरियावे। केका, तोका? नाही, गौवा वालन का। कहे लागी कि सोना यस बेटवा हमार बिगाड़ दिहिन ये गाँव वाले, जुआ सिखाए सिखाए। अब वन्हे के बतावे कि सबके गुरु महागुरु तही है। तही ताश के गड्डी लाए, तही सबके लगे फोन लगाए, तही सबका खेले के सिखाए। बड़के बप्पा, जहिया हमार पत्ता चला ना, जहिया रुपया जीते ना, तुहे खरती एक मोबाइल और खरीद देबे। वका धरे रहो चोरी, वसे बतुआए वनसे। अरे चुप रहा ससुरवा, नाई तो खाया पिया कुछ नाई, गिलास तोड़ा 12 आना उहे वाली हुई, निचवे बैठी हैं। बड़के बप्पा, तुहसे बताइत है, हमरे एक ठो फुटहा ढोल है, तो हम सोचेन लाओ लई जाई एका बेच ली। तो एक ठो कबाड़ी हियाँ हम लई गेन, ओसे पूछेन एकर कै रुपया देबो, तो ऊ कहिस 20 रुपया। तो हम कहेन मर्दे सामी, हमरे पास पड़ोस वाले 60 रुपया तो एकर वैसे दियत है कि खाली बजाओ ना। अब फटहा ढोल बजाए बजाए सबके कान पाका किहे रहत होबे, तब का करें बेचारे। आज सबेरे सबेरे एक जने और आई गए, कहे लागे, "कल्लू भैया, हमें भूले के बीमारी है, कौनो उपाय बताओ, जवन पैसा कहबे तवन हम दे देबे।" तो हम कहन, "एक काम करो, पहिले पैसा दे दियो, नहीं तो कहूँ नुस्खा बतावे के बाद पैसा दिए भुलाई गयो तो।" वन्हे इतना आइटम बताए देहन हम कि वे हेर के लाई न पइहैं। और अगर लई आवे तो, और तोहार नुस्खा ना काम करे तो? तो का तो, कौन हियाँ वन्हे याद रही कि हम वो पैसा दे के गए रहे, हम उन्हें नुस्खा बताए रहन। आओ तै पहिले नीचे आओ, हुआँ तै आसमानवा बैठा है, ठिकात नाई है। कल्लू यार, तुहसे का बताई, यह कंपटीशन के दौर में बिजनेस करब बहुते मुश्किल काम है। पिछले हफ्ता हम सैलून खोलेन और पिछले हफ्ता बंद होई गए। ई कैसे बड़के बप्पा? एक मिला सार आवा, देखे में ठीक ठाक लागे हो। अब ऊ एक ठो लड़का लइके आवा, वका वहीं दुकानी बैठाए दिहिस और हमसे कहिस, "भैया हमार बार काट दियो, दाढ़ी बनाए दियो, बार कलर कई दियो।" तो हम सोचन लागत है मिल गए आज बढ़िया मुर्गा। अब ओकर बार वार काट के, दाढ़ी वाढ़ी बनाए के, बार वार कलर कई के फिट कई दिहन, तो ऊ कहिस लड़कवा से कि "भैया यहीं बैठ, हम आइत है।" तो हम सोची कुछ लिए जात होई सामान वामान। ऊ ससुरा चला गए, 2-2.5 घंटा होई गए, लौटबे नहीं करा। तो हम लड़कवा से पूछन कि "भैया हो, तोर पापा कब अइहैं?" तो ऊ छोटे के लड़कवा रहा, बड़े जोर गुस्सान, कहिस, "पापा हुइहैं तोहार, हम तो वहीं खेलत रहन, हम्मे कहिन चलो चॉकलेट खवाई तोहें, और यह दे 5 रुपये के चॉकलेट खरीद दिहिन, हम बैठा खाइत है, हम का जानी कहाँ गए।" ऐसा ऐसा फ्रॉड और 420 परा है अपने जवार में कि काव बताई। एक जने और आए, कहिन मोछ रखे क है, हम छोल के उनके हाथ में धई दिहन। हम कहन, "लियो, जहाँ मन कहे तहाँ रखो।" अरे काव बताई तुहसे, मारपीट कतल फौजदारी के नौबत आई गए। उ ससुरा कहिस कि मोछिया रखे के रहा हम्मे, कहूँ धरे के नाई है, मोछिया हमार शान रहा, और तू हमार मोछिया नाई, हमार शान खराब कई दिहो। अब वह बला से कौनो मेर छुट्टी मिला, एक मिला और आवा, वकर दाढ़ी बनावे के रहा। अब दाढ़ी छोलत में ओकर चमड़ो छिल गए। अरे बाप रे, तब का भय? हम कहन, "देखो भाई, तू खाली दाढ़ी छिले के पैसा दे दिहो, चमड़ा छिले के नाई।" तब का भय? तब का भय? अरे मारपीट के नौबत आई गए, कतल फौजदारी कुल होई जात, लेकिन ई तो कहो कट्टा धरे रहेन हम जेबी मा। बीछी क मंतरवै न जनबो, साँपे के मुँह मा हाथ पेलबो तब का होई? तू तो चुप्पै रहो मटका, हमरा राशि में लिखा है कि एक हत्या होई। अब हत्या करब तो कौनो नामी मनई के, यह मेर नाई कि माछी मार के फांसी लइ लेई। बड़के बप्पा, हमहू सोचन कि सत्यारे घूमित है, लाओ कौनो दुकान दौरी कइ ली, चार पैसा के इनकम होइ जाए। हमहू का तोहर ही जैसा, जैसे तू सोचो, 1 रुपये के पत्ती लगाई 20 तैयार, वैसे हमहू सोचन, 3 रुपये के धागा लगाई 300 तैयार। जाए लागेन सिलाई सीखे। अब साला 2.5 साल होइ गए, दर्जियवा खाली बटन लगवावे, काज बनवावे, बटन लगवावे, काज बनवावे, यही से नाई फुर्सत दिए, और कुछु करवइबे न करे। तो हम कहेन मास्टर, यह मेर तो हम सीख भयन, पूरी उमरिया बीत जाई हमार। तो ऊ कहिस कि कल्लू निश्चिंत रहो, अब आज से तोहार ट्रेनिंग शुरू। अब ऊ ससुरा का किहिस, गला काटे के सिखाई दिहिस और जेब काटे के बतइबे न किहिस। जेब काटे का? अरे चोरी वाला जेब काटे के नाई, सिलाई वाला जेब काटे के। बनवारी भइया, राम राम। आइ गए भइया, तोहरे कमी रहा, भगवान पूरा कइ दिहिन। वहर बैठते पता नहीं कान कौन मेर गंधात है। बड़के बप्पा, सुखे काका भले न नहाए ना, लेकिन साफ सफाई बहुत ध्यान देत हैं। चुप रह यार। चल वहर बैठ। बनवारी भइया, जो तूफानों में पलते हैं, वही दुनिया बदलते हैं। हाँ, हाँ, मारिन तो सुखे भइया जूता भी आई के। तू जवन करत ही वका कही नाई पावत ही। खाना खाई बैठो तो दुनिया ककड़ा मिलत है, पता नहीं कान कौन मेर बिचारत ही। आँख होए कि बटन? तो खात मा तुहू के तो बिलगाए के चाही। काहे भगवान आँख दिहे हैं तो विचार के नाई बनावे के चाही? और तोहे भगवान दांत दिहे हैं तो दुई चार ठो कंकड़ पत्थर नाई चबाए जाए के चाही? पता नहीं ऊपर वाले ने हमें किस घड़ी में बनाया था। हमें तो लागत है घड़ी के सेल खतम रहा। हमार बाईं अखिया फड़कत है। कुछ अनहोनी होबे होई। हम यहाँ से डोल जाई उहे ठीक है, नाई तो अनहोनी नाई मर्डरो हो सकत है। काहे से बात हमसे बर्दाश्त होई नाई। शुक्र मनाओ कलुआ कि ये चला गए, बहुत बड़ा राढ़ी है रामदे बताइत है। काव कहे तै? मारब तुअर चौसठो दांत गिर जाई भुइमा झर्र से। लेकिन मनई के तो बत्तीसै दांत होत है। हम जानत रहेन कि तै बिचवा में बोलबे जरूर, यही लिए 32 तोरो जोड़ लिहन है पहिला वही। अई बाबा परे जाए नहकै बोल दिहन। हाँ, हाँ, एक बात है, वीडियो सिर्फ मनोरंजन की दृष्टि से देखें। वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतावें आप सब। और वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूलो। और जे लोग चैनल पर नया हो, गोंडा कार्टून चैनल सब्सक्राइब जरूर कइ लियो। मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए आप लोग स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें, यही ऊपर वाले से प्रार्थना है।